जब रेलिया गर्दा उड़ावे, तबे सुधिया बालम के आवे। चारे महीना गर्मी के दिनवा, चारे महीना गर्मी के दिनवा, जब केऊ बेनिया डोलावे, तबे सुधिया बालम के आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे, तबे सुधिया बालम के आवे। चार महीना ठंडी के दिनवा, चार महीना ठंडी के दिनवा, जब केऊ रजइया ओढ़ावे, तबे सुधिया बालम के आवे। जब केऊ रजइया ओढ़ावे, तबे सुधिया बालम के आवे। कहो अम्मा, अबहीं तहार पतोहिया चाय नाश्ता नाई तैयार किहिस? मान लिया अबहीं तक नाई रही, तो हम हमार दीदी चाय नाश्ता बनायन चोरैन, अब आई गई, अब तो उन्हें टाइम से चाय नाश्ता बनाई के दिए के चाही। अच्छा, अच्छा, ठीक है, हब्बे बलाइत है। कल्हिये वही बियाह कइके आए है, नई नवेली दुलहिन है, ओकरे ऊपर सारा जिम्मेदारी छोड़ दियो, अच्छा नाई है। तुहू का तोरे दीदी कहीं अभी मिलके चार चार रोज आपन कह धइली एक चाही। देखियो दीदी, पतोहे के अउते अम्मा केस रंग बदल दिहीं। कहो अम्मा, चार छह रोज खातिर नंद लोग आए हैं, तो अपनी पतोहिया से खाना वाना बनवाई के हमें खवाई पियाई दिन करे से बर्दाश्त कर दिए, और तू रंगे बदल दिहु। बदले के चाही तो भौजैया का, लेकिन भौजैया से बदले तू ही आपन रंग बदल दिहु। आखिर में हियाँ हमरे ससुरारी में हियाँ खाँची भर परिवार है, 30-35 जने। काम धंधा के मारा तो भाग के हम अपने नैहरे में ही आए हई, और तू हमें नैहरे में ही कहत हो काम धंधा करे कहिया। अब हमरे सब काम धंधा ना करब भौजाई के रहते हुए। ऊ मतलब नाई है बिटिया हमार कि हम रंग बदल दिहन। अरे हमार कहा के मतलब ई है, वही नई नवेली आए है, ओकर रसोइया महिया कुछ पते नाई है, कहाँ चाउर है, कहाँ दाल है, कहाँ पिसान है, कहाँ चीनी है, कहाँ पत्ती है, कहाँ सर सामान धरा है। तो साथे साथे दुनो जनी लाग लपटियाए के अपन बनवाए चनवाए दिया करो। चार छह दिन बीत जाए, अपन कुल जान सुन जाए, तो कुल फटाफट अपने कई के धई दे। तो है सबका ई अगोरे कोनो जरूरते नाई है वका। अब उनके आगे पीछे घूमे वाला हमार काम नाई है। रसोइया में ही सारा सर सामान धरा बाय और हम बता दिहन कि भौजी हो, यही रसोइया में ही चाउर, दाल, पिसान, चीनी, पत्ती सब कुछ धरा बाय। अपन ये ढूंढ के बनावे, बनावे का काम उनके रहा, बतावे काम रसोइया हमार रहा। अब का उनके आगे पीछे हम घूमबे? अच्छा ठीक है, बरबराव ना। अब भाई देखो अपने पतोहिया से चाय नाश्ता बनवाइत है। दुलहिन। देखो ई किस घर में घुसरी हैं, सुनते नहीं हैं। का हुए अम्मा, का वका गोहरावती है? उ रसोइया महिया जुटी बा कुछ बनवे चनवे महिया। आय, उ रसोइया महिया बनवे चुनौती बा? ए बेटवा, इनके दोनों जनी भुखान ही, पेटे में आगी लागी बा। तो दुलहिन से कह दे कुछ बने चुनाई दिए, खाए पी ले, ठौरी घोई जाए। हियाँ इनके सब जनी खड़ी खड़ी बाढ़त ही, हुआँ उ अकेले बनावत ही, वका भी कुछ पता नहीं है, कब कहाँ है, कहाँ नहीं है, अभी कलिया आए है, साथे लपटिया के बनवाए चनवाए देती, अपन सब खात पियत, लेकिन काहे बनवाए दिए, अब बनवाए दिए हैं तो छोटी हो जाई है। देखत ही अम्मा, कैसे हमारे भैया देखे जरत हैं। चार छह महीना खरती आयन है कि चली नैहरे महिया तनका बैठ के खाए पी ली, सेहत बनाई ली, दुबराई के हन। अब भैया हमार देखे जरत हैं हम्मे। देखे जरित नाई है, लेकिन तोरे मुँहे के लागे बच्ची। का जनी, कहाँ वह हमरे चला गए? चाय बनाई के धरे रहन, ले जाते सबका दे देते, आपन सब चाय पानी पी लेत, हम खाना चढ़ाए देहे रहन। कोई मइके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। कोई मइके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। सास हमारी ममता की मूरत, सास हमारी ममता की मूरत, उनमें नजर आए माँ जी की सूरत। ससुर जी हैं पिताजी के भेष, पिया का घर प्यारा लगे। कोई मइके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। जेठनी हमारी ममता की मूरत, जेठनी हमारी ममता की मूरत, उनमें नजर आए भाभी की सूरत। जेठ जी हैं भैया जी के भेष, पिया का घर प्यारा लगे। कोई मइके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। का जनी कहाँ हमरे ये चला गे, अउते कहि देतेन, जाती सासू अम्मा का बलाए लउतिन, दोनों नंदी का हमरे बलाए लउतिन, चाय नाश्ता कराए देतेन, टाइम होइ गए, लेकिन पता नहीं कहाँ वहू चला गए है, नहीं देखात है। ए जी, आइ गयो? वह अगोरत रहन कि पता नहीं कहाँ चला गए। आइ जाते तो सासू अम्मा कहिया, नंद रानी कहिया बोलाए लउतो, ई बैठाई के चाय नाश्ता कराए देतेन, तैयार होइ गए रहा। रुकी रहा, गोहराइत है। ए अम्मा, दोनों बहिनिये, चली आओ, भौजी तोरे चाय नाश्ता बनाए ही, तैयार बा, आओ कइ लियो। ए जी, सुनत हो? इहे कहत रहेन जी, आपो बैठ जाते, चाय नाश्ता कइ लेतो, फिर जहाँ जाए के हो तहाँ जाते हो, तो जौन करे धरे के हो फिर तौन करते धरते हो। ठीक है, बनाए लेहे है उ तो दइ दियो, हमहू कइ ली नाश्ता पानी और जाए के है हमें बजारे। सासू अम्मा, नंद रानी, बैठ जाओ, चाय नाश्ता तैयार है, कइ लियो, फिर जहाँ जाए आओ है तहाँ जाओ आओ। ए जी, आपो बैठ जाओ, काहे आप खड़ा है हो? देखो ई का संस्कार सिखाए है महतारी बाप, नाव लेके नहीं गोहरावती है। ए जी कहत है, आजकल के जमाना का ई जौन पतोह आवत ही डायरेक्ट नाव लेके गोहरावत ही, जान परत है कि उनके लड़िका पड़िका हुए। ए दुलहिन, चाय नाश्ता बनाए हो तो हमहू कहिया दइ दियो और हमरे दोनों बिटियनो का दइ दियो, हमार दोनों बिटिया भूखानी हैं। हाँ सासू अम्मा, आपो कहिया दीत है और दोनों दीदी लोग कहिया दीत है। ए भौजी, चाय के साथे का बनाए है? ए नंदरानी, चाय के साथे पकौड़ी बनाए है और दाल भात सब्जी चढ़ाए बाटी। ए दुलहिन, चाय के साथे पकौड़ी हमें बहुत ही बढ़िया लागत है और छोला बनाए डरतू और पूड़ी बनाए डरतू तनिका दाली चौरे के साथे। अरे वाह दुलहिन, पकौड़ी हमें बहुत बढ़िया लागत है, तो लाओ दे दो, पहले पकौड़ी खाई ली, चाय हम बाद में पियब। हाँ सासू अम्मा, पहले तोहे पकौड़िए देत है हम। खाई के बताओ सासू अम्मा कैसे बना है। अरे वाह दुलहिन, पकौड़ी तो बहुत बढ़िया बनाए हो, एकदम कुरकुर कुरकुर। ओकरे साथे में ये खट्टी मीठी चटनियो बनाए हो, चटनियो बहुत बढ़िया है। हाँ सासू अम्मा, पकौड़ी के साथे चटनी हमें बहुत बढ़िया लागत है। तो टमाटरो का चटनी बनाई थे और इमलियो का चटनी बनाई थे, खट्टी मीठी, और दोनों बनाई थे। अच्छा खाओ अम्मा, ज्यादा अपने पतोहे के तारीफ के पुल ना बान्हो। खाई लो पूनम बहिनी और खाई लो चमेली बहिनी, तोहू खाई लो। भुखान ज्यादा रहे तोरे दोनों जनी ना, तो खाई लो तोरे दोनों जनी। खाबे तो हइये भैया, भुखान है। नंदरानी, नंदोई जी चला गए बियाहे में, हियाँ रुकिन नहीं। रुका होते तो बढ़िया बढ़िया आइटम वाइटम उन्हों कहिया बनाई के सब चीज खवाइत पियाइत। कौनो बात ही नहीं है, चला गए, लेकिन अब कहियो अइहें ही तो बढ़िया बढ़िया बनाई के खवाई पियाई दिहू। वे तो जाते नहीं रहे, उन्हें हम ही जबरदस्ती पठेन है कि अगर वे रुकी जइहें तो हमें लेके जइहें, छोड़िहें नहीं। यही मारा उनसे हम झगड़ा कैलिहन और फिर उन्हें पठे दिहन। अच्छा खाई ले सासू अम्मा, नहीं पकौड़िया सेराय जाए तो स्वाद चला जाए। नम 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 नम। लियो सासू अम्मा, अब चाय पी लियो सब जनी। अब बताओ चाय कैसे बनी है और पकौड़ी हमारे कैसे लाग? बहुत बढ़िया दुलहिन, बहुत बढ़िया चहियो तहार बनी है और बहुत बढ़िया तहार पकौड़ियो बनी है। तहार महतारी भौजाई तोहे बहुत बढ़िया बढ़िया खाना बनावे भी सिखाए है और सहूर भी तोहे सिखाए है, बोले चाले का, छोट बड़ा के वक्त लिहाज इज्जत करे का। दुलहिन, तू बहुत संस्कारी है हो। अच्छा ठीक है सासू अम्मा, चाय भी पी लियो और जाओ सब बहरे दुआरे खटिया उटिया पहिर बैठो, तो दाल चाउर बनाए लिहे है और छोलो बनाए ली, पूड़ियो बनाए ली। चहिया बहुत बढ़िया बनी रही दुलहिन, और पकौड़िया बहुत बढ़िया बनी रही। खाएन पेट भरी के, अब चले थे आराम करब। और दुलहिन हो, तू खाए पी लियो, फिर एकरे बाद में थोड़ा देर आराम कर लियो। ठीक है सासू अम्मा, आप टेंशन न लियो, हम सब कइ लेबे। ए बेटवा, दुलहिन तुहका बहुत बढ़िया मिली, सब गुण संपन्न। जान जा तहार मौसिया तहार बहुत बढ़िया बियाह लगाए दिहिन। पतुआ नाई पाएन, हम घर के लक्ष्मी पाएन, तहार भाग जागी गए बेटवा। कामे पहिए नहीं जाग बा भैया? जाग बा अम्मा कामे पर। ए जी रुको ई। हाँ हो मलकिन, बहुत बढ़िया चाय पकौड़ी बनाए रहो। कितना बढ़िया आज तक हमरे घर मा कब्बो क्यों बनाए नहीं रहा। ए जी, काम पर तो जात है ई, लेकिन आज संझा के तनिका जल्दी लौट आओ। काहे, कोनो काम है का? नाही जी, कोनो काम नाई है। अभी हमार नई नई शादी भय है, तो तनिका जल्दी आए जावा करो। ई बिटिया हमार दोनों कहाँ चले गई? अभी तक देखाती नहीं है, तरी जून होई गए। बिटिया, ए बिटिया, रात के 9 बज गए, अभी देखाए नहीं पड़ी दोनों। एक जनी का तो बियाह गौन भय बा ससुरैती नहीं, लेकिन एक जनी सयान भई बियाह गौन नहीं भय बा, तो उनके इतनी जून तक टहरे के चाही? उन्हें तो अपने घरे आवे के चाही। अब कुछ बोल दियो तो मुंह फुलाई लेती, इतनी जून होई गए देखाए नहीं पड़ी। आवे दियो, अब्बा उनके करनी उतार लेत है। कहाँ गए रहो बच्ची लोग? इतनी जून होई गए, कहाँ घर दुआरिया दियत रहू? केकरे घर इतनी जून तक छुछुआत रहू? इतनी जून तक क्यों बिटिया घूमत ही कि अपने दुआरे महारे घरे रहत ही? अरे अम्मा, काहे दीदी कहिया बोलती हउ? दीदी के बियाह गौन भय बा, दीदी अपने घरे चली जाती, वही कोठरी महिया कैद होई जाती। 30-35 मनई के खाना पीना बनावे के परत है। आखिर महिया नैहरे आए ही 4-6 महीना खरती, तब तक तो घूम टहरी लिए दियो। हमहू कहिया दीदी के साथे घूम टहरी लिए दियो। यतना तो आजादी अपने बिटिया कहिया नैहरे मा देही के चाहिए अम्मा। काहे इतना कैद महिया रखा चाहत हो नैहरो मा? अच्छा चलो, कौनो बात ही नहीं है। इनके बियाह गौन भय, अपन घूमे टहरे, अपन जाए गाँव गढ़ी महिया, लेकिन तोहर बियाह गौन नहीं भय है, सयान भय हो, तू का छुछु छुछु यह घरे वह घरे करे थिउ? तुहे तो ठौरी रहे के चाही दुआरे मोहारे। का हुए अम्मा, तुहू जौन मेरे बोलत हिउ? आखिर महिया हम इनके बड़ी बहिन हुई, साथे साथे हम इनके रहित है, तो जहाँ आई जाइत है तहाँ लइके जाइत है, तो का हमरे साथे नहीं घूम टहर सकती? ई कौन मेर कहत हिउ? अच्छा चला नानी लोग, आए गए टहल घूम के छुछुआई के, तो जाए जाए सब जनी अपने कोठरी महिया सोए जात जाओ। भैया तो हमार देखे जरते रहे, महतरियो हमार देखे जरे लाग। जब से हमरे भौजी आई, तब से हमार महतारी देख के हमें जरत है। जब देखो तब भैया हरदम कहत हैं कि बियाह गौन भय बा, इन्हें इनके ससुरे पठो। टोला मोहल्ला गाँव गढ़ी के मनई काव कहत हैं? भैया भैया रहे, भैया से चार कदम आगे हमार महतारी होई गए। का कहियो नानी लोग, जौन कही थे तौन समझे कोशिश काहे नहीं तोहरे दोनों जनी करते हो? चलो दीदी, सोवा जाए। का जनी केतना ये परपंच करत ही बैठे बैठे खटिया पहिर। गाँव गढ़ी के बिटिया, टोला मोहल्ला का सब घूमा टहरा करत ही, खाली हमरन सबके ऊपर पाबंदी है। सासू मम्मी, लाओ गोड़े लाओ, यहाँ तेल लगाई के मीज देई, तब सो। ननद रानी, तोहरो सब जनी सोयू ना, अब तोहरो सब जनी का तेल लगाई के मीज देई, तब फिर सोयू। ए दुलहिन, जब से तू आयु तब से चौका बर्तन किहू, खाना पीना बनायु, सबका कपड़ा लत्ता छाटू, सारा घर यहर वहर परा रहा, पूरा सर सफाई कइके अच्छे से कुल सर सामान धरे उठायु। क्यों थका हारा नहीं बे दुलहिन? जाओ तू आराम करो। आ काम धंधा तू किहू तो तू थकी हारी हो कि हमरे सब जनी थकी हारी है? रहे दे दुलहिन, केहू के गोड़ हाथ मीजे कौनो जरूरत नहीं है। जा दुलहिन, जा अपनी कोठरी में ही आराम कर लियो। ए सासू मम्मी, हमार फर्ज है अपने सास के, नंदी के, पति के, सबका सेवा करे का, तो हम आपन फर्ज निभाई थे सासू अम्मा। घरहिन मा मंदिर बनैबे, तीरथे करे बहिरे ना जाबे। घरहिन मा मंदिर बनैबे, तीरथे करे बहिरे ना जाबे। सासू का गौरा ससुर जी का शंकर, सासू का गौरा ससुर जी का शंकर। पति जी का विष्णु बनैबे, तीरथे करे बहिरे न जाबे। घरहिन मा मंदिर बनैबे, तीरथे करे बहिरे न जाबे। जेठनी का दुर्गा, ननदी का तुलसी, जेठनी का दुर्गा, ननदी का तुलसी। देवरनियन का लक्ष्मी बनैबे, तीरथे करे बहिरे न जाबे। घरहिन मा मंदिर बनैबे, तीरथे करे बहिरे न जाबे। ए दुलहिनिया, बस कर, अब जा सो। तेल वेल केहू के मीजे कोनो जरूरत नहीं है, थकी हारी है, जा सो। अबहीं कहाँ सासू अम्मा, अबहीं तो खाली सिर्फ तोहरे लगाएन, अभी नंद लोग तो हमरे बाकी हैं। हमरे सबके तेल लगावे के कौनो जरूरत नहीं है, जाओ सो। संस्कारी पतोहिया बनी है ना, मारी अपने नैहरे का महतारी बाप का संस्कार दिखाए जाते हैं। ये हमारी संस्कार दिखाए जाते हैं। अपने घरे चाहे घर घर यार वार घूमती नहीं हुए, कौनो तेरी उसका हुए, लेकिन हमारी बखानवे महिया दुबारा नहीं। ए नंदरानी, सासू अम्मा के होई गए है, अब चल अपनी कोठरी महिया वल्लो, तोहरो सब जनी के तेल लगाई के हाथ गोड़ अच्छे से मीज देई, थका उतर जाए, फिर जाई हम अपने रूमे महिया वल्ली। काहे से फिर हमें सबके रहे 4 बजे उठऊ कहीं आबाए।